अरे राम हो, आज त भगवान जना बेधि बनाई देहे, मस्त बरसेन है, घेरे हुए हैं, लेकिन अरे दुई दिन और रहबई हो, अरे दुई दिन और रहबई, कैला मुलाकात करे जाऊ, फिर न लगिहैं घात करे जाऊ ना। देखा, हमरे मलकिन पता ना कहाँ बाटे। हाँ, हम गौतई बजावत रही थे। ए मलकिन, मलकिनिया। अरे, हेलो। हाँ बाबू, पा लगी। अरे ज्योति बिटिया। और बाबू? अरे पगली, तई आऊ के बहुत जबर, यह हम सोचत रहे मलकिन के बोलाउब, त आज हम बिटिया के लगे फोन लगाउब। हाँ। बिटिया के जवन बाटे हाल चाल ना है, बिटिया ज्योति। हाँ। अगर ते फोने में बतलाए लेते ना, करेजा एकदम गदगद हो जात पगली। अब जब तई हमरे हियाँ अगर आ जात है ना, हाँ। जान ले हमारी खुशी का ठिकाना ही ना रहत। ए बाबू, और ठीक ठाक है या नहीं कि पेट ओट झरत है? हाँ? हाँ। पेट झरत है? हाँ, गलन पुड़ियाई खाए, ज्यादा खा लेला नहीं। हो जात बिटिया। हे देखा बाबू, एक बात बताई। हाँ। इनकर माई कानी ने, हाँ। कि आदमी के नाम ना लेवल जाला। जैसे दमदास तोरे कानी, ए बेटवा, हाँ। तनी पूड़ी आई जाते खाए, पूड़ी, पूड़ी ले ले आया ने। हाँ। एनहू के ना समझ में आया, सिलमिटिया वाला बोरा ले गलन पूड़ी आने। बड़ा सीधा हन मेहमान रे। हाँ, जितना कह दे वैसे ही। उ चंदन मेहमान हमार जवन बड़ा सीधा हन, लेकिन यही बा ना का? कि उनका लेबर कमजोर हो गई हमें लगत है। अब का बताई, उनके खुदे कमजोर खोजले है या। चला, कौनो बात ना ने, त ए मालकिन। बाऊ, पहले बात सुना। हाँ। आज हम आवा खाई। आवत है? हाँ। बहुत बढ़िया बिटिया, अगर तै नहीं अउते न, हाँ। त आज हम जरूर आए संझल बिटिया, जानो। ना ये बाऊ, बहुत दिन हो गए राखी बांधले, हम आए तोलों से मिले। अच्छा, अच्छा, हे तोहर माई आई, बतला ले। की ह बिट्टी, हाँ? बिट्टी, आ ज्योति है, ज्योति। हेलो। हाँ माई, पा लगी। अरे निके रहा बिटिया, और बता। और ठीक ठाक है, और का तबीयत ठीक है? हाँ बिट्टी, तबीयत हमार ठीक बिटिया, खाओ ओ। हाँ, खाए का चल दिया, रामपुर पहुँचे वाला है, बिन बतौले आवत है, फिर काली माई बाबू बताए दी, हो सके घरे रहा है कि न रहा है। और मेहमान बिट्टी? अब मेहमानो आवत हन माई, उनका बड़ा तेज पेट झरत है। अच्छा, अच्छा, मेहमान के बिटिया। पेटवा झरत है जाने। हाँ। हाँ, जैसे आम के पाती झरे, महुआ के पेड़ जब पतझड़ आवत है। करे बिट्टी। का? मटर उटर के दाल तो मेहमान के ना खिया दे रहू। गल आने ने। हाँ। नगदावा भजले रहने है, नगदावा कोहड़ा के बनल है। अच्छा। हाँ, वो भाज ने हड़राए देल है। चला बिटिया, हम फांकी धरे है, तोहर बाबू लई आई हैं। सुना माई, हाँ? तब हम आवत ही, भौजी के कदा निकनेवर बनौले रही हैं। आए, आओ बिटिया, आवत। अरे पगली, ये भाई हमार सब राज चलता है, तैं वो चाह जवन खाबे, एक आध दुई महीने रहबे, टेंशन ना है हाँ बिट्टी। हाँ। हमरे बीठ ना है। अब बाऊ काम उम ना रहल का कतो? के का? तो का? हे बिटिया, खेती गिरस्ती है, देखत है, पानी खूब बरसब गए, धान पानी में डाँड़। हे बाऊ, हे, भैया भेजले उजले हुन कि ना पैसा ए महीनवा में? पैसा? हाँ। तोका पैसे चाहे ना? अरे, जे भेजे उजे हैं कि ना? भेजे त ना है, लेकिन तोका बिना पैसे त हम दुनू परानी धरे है। जाने बिट्टी? हाँ। अगवा का हर महीनवा पैसा कुल तहिया, तहिया बिटिया धरा बाटे। और सुन हे माई हे, हाँ, हाँ। देख पता हो अगली दे राखी बान्हे आल रही ने, हाँ। त भौजी देख सिलवा से बतियावत रहे ने, उ अपने भताए से अलगे पैसा मांगे ले, देख केहू से, केहू के लगे उठे बैठे जिन दिए ने, चालाक हो जाए, पैसा कौड़ी चोरी चोरी तोने से मांगे लगी, ठीक है? है बिटिया कितनी बढ़िया राय दिए त है, सतर्क हो जाओ जानो। तब, तब। हाँ, केहू पैसा कौड़ी ठीक बा बिटिया, ठीक बाटे। का करबा माई बाबू से बतिया के? दा रच के बतलाई। नहीं, चला, अब सीधे आवा, न चाय गले, रच के, रच के कैले हो। आवत है मेहमान ना? हाँ, आवत है। दे दे बेटी, मेहमान का मना बा, दे दुई आखर बतलाए ले, दे दे, दे दे। बतलाए ले। चला ठीक, हम आई रखा थी, हमें लेट होई टेम्पू पकड़े में। चलो बिटिया, ठीक। अच्छा, ठीक, फिर आओ बिटिया, मेहमान के लिए आया, उन्हें कुछ कहा जिनकर पकड़ी। अच्छा, ठीक। ले रहा। कौन कर बाबू? एक बात बा। हाँ? मेहमान आवत है, बिटिया आवत है। हाँ, हाँ। सुना? हाँ। अब जौन बात है, हे, हाँ? बोलौता काहे खाना पनिया बनवावे बे? रह जा, रह जा। हाँ? सीमवा के बोलाई, पतोहिया हाँ, के बोलावा, बोलावा। हाँ। तै करे रही, अपन बोलावा, रच के ताव में। ए पतोहिया! हाँ, ताव में बोलावा। सीमवा रे! का चिल्लात है? देखा ना। का चिल्लात है, बोला? अरे राम। अरे राम रे। कैसे डरा गिला का? चिल्लात है जैसे अरे डरा था। पगला, हम बड़े बड़े के डरावन के तोका डराई थे। तो का चिल्लात है, बतइबा? ई चिल्लात ना, यही पगली बताए देते, कौनो चीज अगर हमें सूचना मिली, पहले सतर्क कर देते, जौने कौनो कमी न हो पावे। का चीज के कमी न हो, का यार तोप गिरे वाला है का? आज हमार बिटिया ज्योतिया आवत मेहमान के लिए आए के। का करे? हाँ? का करे? नैहर का करे? मने नैहरे आवत। कैसे नैहरे? रोज रोज नैहरे आ जाला? 4-6 महीना में एक बार नैहर से वाला माई बाप शादी बियाह कर देला, अपने घरे रहा। ए ना पूछी जात हैं तो ही बदो 4-6महीना में सब आवे जाए। आपन घर बनल रही ना तो नैहरो बनल। अगर आपन घर बिगड़ गल ना तो नैहरो बिगड़ गल। खाली सोच ले। अच्छा, तू अपन घर फूंक के आवत है, आवत नइहरे में त भेंट घाट करे, आज मेहमान आवत है। तोहार बिटिया आ जाई त 6 महीना के लिए यहाँ खूंटा एकदम गहबरा गाड़ लेई और जाए के नाम न लेई। तो तोहे काहे तकलीफ काहे ना तकलीफ? अइया ना खाना बना के दा। हाँ। ए भौजी, कपड़ा कचार दा। ए भौजी, बार बार। एतना ना हमार क्रीम पाउडर सारा चोरा चोरा बैग में धर देला। आई छुच्छा लेके जाई बैग भर के बड़का। अरे तोहार खुशी हो चाहे हमार ननद नंदोई आवत है ना, तो बिना आगी खरक जलात हो चाहे। अगर वो लायक रहती तो बनी खुशी होई। इतना ही नहीं, खुशी वाली बात बताई। हाँ। 8 दिन से मेहमान पेट झरता है, वो आवत है। पेट न झरी, पेट खाली करके आवत है, यहाँ खाइए, यहाँ हगिए। वही बेडा प ओलरही आपन। केकरे बेडा पर? तोहरे बेडा। काहे हमरे बेडा पर ओलरही? और कहाँ ओलरही? अपने बुढ़ऊ के खटियवा में ले जा, मड़ैया में सुतावा। हमारा इतना अलग का हमारा मेहमान बाटे, खटिया मचिया हम ना सोवाउब। वही बेडे प ओलरे। एक बेड ले ला। उनकर ममता देखा, पेट झरत तब आवत है। उनकर हाँ, आवत है, भाई लेवा बदे भिखारी देश। तू जा रस के बजरिया से तनी कुल समनिया लेता। का बाजारे से आई? सामान आना चाहिए। कुछ ना आई, जौन दाल रोटी सब्जी बनत रहल, उहे बनी, उड़दी के दाल बनी ओकरे घरे। चला तू जौन बाटे जितना खाई बनाई तो का कर लेबा? सुन बा, के न बनाए? सेवई लेता। जा तहलिया तो है बनवाई के पड़े। सेवई लिए हो? सेवई लेता हो रस के जा। अब अड़ी गल, उहा जब अथुआ रहल, त्योहार रहल भाई, परसों हम बोले कि अम्मा सेवई मंगा दे, और उड़दी के दाल मंगावा, बनाई कचौड़ी, तो कल हमरा कमरे में धुआं पड़ गया। सीमा सुन ले, हमरे बिटिया दमाद रचका अपमान भय अगर तो तोहू कही लागे खेदे जा, तू नइहरे जा। तू लेके आवा। हमार हाथ पिरात, हम ना दाल ये सेवई खाई, ये सेवई खाए ला। तार बिटिया खाए लायक। हमार बिटिया खाए ला। निकोलल नहीं, बड़ी सुंदर खाए ला, हमार बिटिया लेके आए। हाँ। ई बैठो, ई बरबरा, अच्छा, बरबराम ना, बरबराम ना, ऐसे उन्हें बनाई ना, मुहवा से खाइए, कनवा से धुआं फेंकी, तब इनके समझ में आई। ऐसा बना के दो ना, उन्हें ना जरता कढ़ैया में ले जाके कौर देब आज। आवा माई। चला, चला, आई गली। देखा तो हमार माई कितना सरपुचिया लगौले। अरे, ऐसे का, जैसे प्रेग्नेंट है, डोलत है, अरे, का करी, हगत हगत लीवर के मथा हो चुका बाटे। एक काम करे, हाँ। हमारे घर में टॉयलेट वगैरह के यहाँ इंतजाम न, हगे खोज बसवारी वरी जाए, ठीक है? अब वही संभरले रही है, मत हग दिया। ए! रुक, ये पानी बाटे। अरे नहीं, हौदी में तो पानी है, कुछ सर जाई तो हाँ। हाँ? अरे, अरे, बहुत तेज लाग रही है। अरे, कंट्रोल पहले। अच्छा, चल, चल। हमार माई नगद नगद बनाए मुर्गा मछरी चाप के खाया, उ खुदा जाम हो जाए, हगत है। चल, हाँ, ठीक है। हाँ। जाए दे, चल। अरे, घरे घर में चाय गल देवाल देखा। यही है? हाँ, चल, चल, जल्दी चल, बहुत तेज लाग बा। आवल, हमरे बिटिया के देखी ना, तनके जाला लेस देहेस, हाँ? कहा तहिन उतारे हो, हम ओ दिनवा कहत रहे सेवई बता तो नाय मंगाऊ, या ना का हम सेवई मंगाऊ, या सेवई खाए ले आए बाटिन, हैं? बतावल, ऐसन अलाप का हमार दामाद आवत, हमार बिटिया आवत, या का हम सेवई खियाऊ माई के, बड़ी सेवई खवासी है, है। सेवई ना तो है आग परोस ले खाए ले हुआ। लागी। आए भाई, निके रहा लाल, निके रहा। राम हो। का भाई, पालागी। आए निके रहा बिटिया। हाँ, ठीक ठाक है वो। आए बिटिया, बड़े हम अच्छे से बाटी है, आपन बतावा। अरे माई, रास्ते भर ने बाटल पानी खरीद के लिए हगते बोतल वोतल बा? ए अरे भाई, ये अभी बोतल पनिया तो पी ला। पानी पी ले। हाँ। नदी चला जाए, हाँ? नदी। नदी में? तो। और भौजी कहाँ? बाइन होई कतौ। भौजी मिला, सरहजी से मिला, पेट बंद हो जाई। हाँ। हाँ, मिल। चाय दे तू। ना बंद होए, जाई परे। करे बिट्टी, का? गाड़ी उड़ी मिल गई रही, कभी हाँ, रामपुर ले मिलल है, फिर आवत रहा है आशीषवा, तो वो बैठा के लेके आल, हमका भैया तनी छोड़ दे। जवन गाड़ी मिली रही, आवत रहे, बहुत बढ़िया गाड़ी मिली रही। अरे बिट्टी। पालागी बाबू। अरे बिटिया, खुश रह। पालागी। मेहमान, मेहमान करे बिट्टी। केतना दिन से पेटवा झरत है, तो एकदम गला चला जाता है रे। चल। करे बिट्टी। जब चढ़ के आल हम, अथुआ पे चढ़ के आल रथा अपने। घोड़वा पे रे। घोड़वा पे तबे बहुत मोट खोजले रहला ना, तो कैसे दुबराए गई ने? नहीं तो एक बात करा, अरे हो देखा। हाँ? अरे 500-600 सामान लेके हम दुकनिया भुलाइ गए। देखा था? आग लगे तोहरे दिमाग के। बाबा जड़ी बूटी लेता या। ये बहुत आगे हैं। करे बिट्टी। रह जो, ए बिट्टी, मेहमान के कतौ सुखवा उखवा देखाए होते। सुखवा ना रे माई। सुखवा बताऊ तू। बान्हत हन बिटिया कि ना। अरे पहिले तनी मनी मोट रहने, जब कुटाए लायक आदत करिए, दुबरावे करिए। खूब कढ़ाई। खाना ना खाते सही से। खाना ना, हमरे सुना छीबुर है। जवन मिल जात खाना उ खाए ले। हाँ, हाँ। आ जाना थी हमार खोराकी ज्यादा ना, 10 रोटी है, ई दुइया रोटी खाना है। दुइये रोटी खाई। मेहमान तनी तो हम पाँच ठे तक खावा करा। हाँ, तो बिटी खाई। हमार 10 ठे खात है। कितना खियावत हिन बूढ़ा महिन जानत है। का काला है? कुछ ना। अब बोला भौजी से मिले। ए दुल्हनिया। सराजी आई। दुल्हनिया रे। हाँ। ये तो बिस्मात होत बा, सुनात ही बा। भौजी। कहाँ बाटे रे? हे बिट्टी आई बा। का बा? अरे जीजा। हाँ, नमस्ते। खुश रह, खुश रह, मस्त रह। नमस्ते भौजी। बढ़िया रहा, और कैसे? बंद है ये। सही, सही, का बनौले? अरे कुछ बनौले हो? नहीं। का रे माई? भिंडी के भुजिया और चावल। ई बतावा, हे हो। का भिंडी भुजिया अपने घर ना खात रहनी? इतनी दूर से हमार बिटिया आए, भिंडी के भुजिया ओकरे घर ना जुहात रहा। तो का करी तब? पुलाव धइले, का के पुलाव बना दी? का बना दे? बिरयानी बनाई दे। ए भगवान। बिरयानी आँखी देखले है कबू? ई बतावा। लिबरवा ना कमजोर है। मजाक। ए, सुनबू? का? तू मजाक। दलिया भतवा अपने घर खात रही, भिंडी के भुजिया, आलू भुजिया अपने घर खात रही, हैं? उहई आवे तिहू खाई। तब का खाई है? तब का खाई है? रसमलाई लेके आई का? भौजी चुप रहो रे, ये बैठल हुआ। इतना खर्चटिया से तो अपने घर से ले ले आल हो। देख माई, देख। आल हनिया। या मेहमानी करल जैसे जना तो चिरकुट। तब ले जानी पटिया। हमारा बंद हो गया, अब ना होए। अरे कंचनवा फिर पिरा लगी। नहीं, अब बंद हो गया। ए मेहमान, हाँ? जा रच के तनी बारी बगीचा घूम ले हर तनी हर। बहन के कारण। बोला थुआ, ऐसे तोरो भौजैया बोले ले। हम तोहरा मती रोज ना नैहर खूटा ना पूजले रहिला। जब सुना तो तोहरे ई बतावा। केउ पूछता? का पूछी के? के तोहर नैहरो पूछे माई बाप जनम का साथी हन, करम का ना साथी हन। माई बाप शादी बियाह के दिन अपने घरे जरा कैसे मरा। तू कालू है, कैसे कालू का अपने खर्चटिया हो? तो तोरा ठिकाना ना राखी का लुलु लुलु करे ते का घंटा चली आइलू बड़ी बतिया। पुरान धोती, पुरान धोती पाई। हाँ, का भे तब हमार नैहरे का ना लुगरियो रही ना तब वो बढ़िया हो। पहिले एक दिन लड़ाकू नारा केकर साथे बोलत बचाई लड़ाकू हो गई। का जानी बिटिया, हम घासे, घासे जिंदगी भर दुलहिना रहत का गच्च करे, घासे कोरे चली जाइत ना, नहीं, गच्च करे ना, हमरे माई के माई बन जाए, उनका बड़की सास बन जाए। तोहर माई तो लवंडी खुद बनल आई, उ तो तोहर खुद ही तोहर काज होई। ऐसा है हमार सिंगार देख के जरत है। हाँ, तो हूँ इतना कैले हूँ। हमरे पीछे में बोले मत। हाँ। मूड़ एक तो गरम है, भूख लगल है, बनाऊ दे बाबा तू। का बना दे, वो पेट धो के चला लुका, उठिए। अच्छा, पेट तो अपन नैहर अलग है। हाँ, तोरे साथी पाइले कैसे बना दे? जा बना के खा ले। ना बनाई खा, इतना दिना पे आके रास्ता चल के तू बनाई खा ले। ना बना के दे। काहे ना बना ले ले? काहे ना बना? आपन अपने आदमी के ठिका ले ले, दुनियादारी के ना ठिका लेके चला लेला। माई बाप आदमी लेके आई रही ना, एक बार आदमी ठिका ले पैदा कैले लेके आई लालू, कदियो पैदा कैले। हमारे बुढ़ावा पे जिन चढ़ू, हमारे बुढ़ावा पे जिन चढ़ू। तो हमरे आदमी पे मत चढ़ू। देखा एन्ने के का कर लेंगे बाबू? तोर बाबू बड़ा चपलिया, उ तो बुढ़वा छिनरवा के बुढ़ाई में, उ तो खुद से ए, देखा। छिनरा कहा किया? का रे? ए, सर, हम छिनरा ही? छिनरा तो उड़िया के छिनरी मत उड़े रहता का? छिनरा ही हम? और का, जैसे तो तू तोरे कुछ समझ में आवत है? का समझ में आई? का समझ में आई? हम? तू कुछ हमार बिटिया दमाद आन तो एक तो दमादे के हमरे वैसे हालत खराब बाटे, बोतल एक दौड़ते ही हैं। हाँ? चल, खाना पीने बनाऊ है, अपन वाला पेट खाली कर दे, मेहमान वाला नहीं। कैसे हमारे बेड़े में चढ़ी, हम बेड़वा में चढ़ी, हमको टंगरिया तोड़ दे। ए, सुना। पेट झरा तो ही वो बेटा पोल रह दे जब बड़ा बेटा कहा के जतावत ना है, जौन सोरवा चढ़ौले हो ना, तोरे बाप के कमाई ना है, बड़ी खरसिटिया निकाल दे, हमार बाप कमाई चढ़ौले हो सब जन। हमार बाप चढ़ौले, पूछा, हाँ। हमार आदमी कमाई लेता है। तोहार आदमी तब कहाँ कमात रहा? नहीं ना कमात रहा। हम कुल खर्च के है बाटी। हमार बिटिया चल बे बुता था। हम सब ए, सुना है, हम सब पियाजी के बिया नाई नाई निखोर निखोर एक एक चीज बनवाई के रह जा है, रह जा। अपना तो झमकारत हऊ। ए, ऐसन कर, बिट्टी। बाऊ फरियाद जा बनी। फरियाद के ना, खाना बने, और खाना बनाओ ना निकरे से। हम ना बनाई। हम जाते हैं बाजारे, बाजार खाना ना बना रहे। जौन करे के कर ले, रहा तो रहा, नहीं जा। त टेंशन जिन ले, हम जाते बाजार, खावा ताइन कर रहन दे, त जाए जिन बिटिया। अब मेहमान तन के सेवा टहल के हे जाने, हे जाए उलिए त चाय बुकी क्या पी ले, गोरू पोकत है तो। ऐसे कहिया हम जिंदगी में तोरे घरे नहीं आए, समझलू? हे बिटिया, तू नाराज जिन हो जाना, अबे तोहर माई जिंदा बिटिया, तू चला, चला, जानू, चल बहिनी। अरे हग के हमारी केन का लेके आवत है, तोरे मौसी कीड़ा परा। चल, हम बनावत है बिटिया, तै खा जाए, कह दे, चल, क्या था, हमारे पीछे भी चलता का? बहुत चलता है। चल मेहमान, चलो, हम बनावत खियावत है, आवत खा जा।